को हो बूढ़ा, अबहिन खाना पानी से नाई भेंटी भइली बाय, दुपहरिया होई गइली बाय। अब देखा बूढ़ा, पेट में चूहा कूदत बाय, बहुत जोर का भूखी लागल बाय। तुहे अबरो बूढ़ा सुती उठी, भोरवे भोरे भूखी लगी जालिया। मने दोनों बेचारी बनवती त बाटी का, बैठली है नी। ऊपर से इतना जाड़ परत बाय, ठंडी लागत बाय, कैसे बेचारी बनवतू बाटी त तुहे भोरे भोरे खाना चाही। देखा बूढ़ा, हमार बड़की पतोह मोटकनवा रहै, त हमें झटपट बनाई के दई देती रहली हवै, त उहे हमें आदत लागल बाय सबेरे सबेरे खाए के। और हाँ बूढ़ा, बताई देत बाटी, हमरे मोटकनवा के अलगा कई के न ठीक नाई कइले बाटू। ललकी दखिनाही तोहर बुढ़ापा पार कर पइहें? कहियो न तोहर बुढ़ापा पार करिहें, जो ललकी दखिनाही के लइके कूदती बाटू। ऐसे ऐसे बना बनाई दीहें, त खुद ही न जल्दी से पुटुक जाबू। का रे बुढ़उआ, तोके नारायणी माई उठाई के लई जाए। का रे बुढ़वा, तोके मोटकनवा घोर के पियाई दिहे बा कि तोर मतिया भरम होई गयल बाय? मोटकनवा का हरदम गुणगान करबे। मोटकनवा भैंसिया हथी नंदनवा, हमरे ललकी दखिनाही के कहियो बन पाई? का रे बुढ़वा, तोके मोटकनवा का ढेर याद सतावती हो, त जो ही मोटकनवा में तहूँ अपन रह डेरा पल्ला लइके। ठीक बा बूढ़ा, ओसारम चल के बैठत बाटी, और जब खाना आई तब खाब, देखी कौने जूनिया वाला खाना। का बताई बहिनी, हमार बड़ पतोहिया मोटकनवा भैंसिया हथी नंदनवा जवन बाय, पता न कानी का हमरे बुढ़वा का मतिया भरम कई दिहे बाय, मतिया मारी लेली बाय। उहे बुढ़वा खाली वही मोटकनवा का हरदम गुणगान कराला, हमरे दोनों पतोहिन के ललकी दखिनाही के देखे नाई मांगत। अच्छा रुका बुढ़ऊ, तोहरे पेट में आगी लागल बाय, जात बाटी खाना लेके आवत बाटी, कुल बनाए भइल होइया, खाली झूठा ही ओन्हन के बदनाम करे रहा लिया। भैया लोगन, हमार बड़ पतोह पूरा घर के जिम्मेदारी संभारी लिहे रहै, छटकी छटक के खाना बनाई ले और चउवन के देखी लिया और लपक के खेतवा मन का कई लिया। और एन्हने जब से आईनी तब से खाली पटियैतिन कह कह के हमरे बड़ पतोह मोटकनवा के अलगा कराई देहनी। पता न कानी का कुल खिया पियाई के हमरे बुढ़िया के मन भरम कई देहनी। रोटिया बेलत बेलत घिस गेल हमरो हाथ सजनवा, चलि अउता तू गाँव सजनवा ना। रोटिया बेलत बेलत घिस गेल हमरो हाथ सजनवा, चलि अउता तू गाँव सजनवा ना। का रे ललकी दखिनाही भतार काटी, तोन्हे अबहिन सब्जी काट के रखले बाटा, आ रोटी पोवत बाटा, तोन्हन के खाना बनावे के लूर ढंग सहूर है कि नाई रे? नैहरे से का सीख सीख भतार काटी तोन्हे आयल बाटा? पहिले खाना में पहिले सब्जी चावल बनाला, फिर मनई रोटी पोवाला, सब्जी चावल मनई रख देला, आ रोटी गरमे गरमे सेक के देला, एक और मनई खात रहे ने। ऐ तोन्हे कवने मेरी खाना बनावत बाटा? ए बूढ़ा, थोड़ी अपने हद में रहा, हद पार मत करा। जैसे नीक बेकार बनाई के दई देत बाटी ए ठंडी पाला में, अब ऐसे बूढ़ी बूढ़ा खा लसन नाई मार के। इतना बढ़िया मूड आए के बुढ़ंचिया खराब कई देहला हमार दखिनहा जिज्जी। मन करत बा इहे बेलनवा फेंक के मारो, मुँहे फूटी जाए। पता न कानी का बूढ़ा चाहैनी हमनेन से, दिन रात खपड़ोई पे चढ़ के नाचे चाहैनी। सास वो सास की नहीं रहा। का रे भतार काटी, तोन्हन का कैसा रे चार हाथ लंबी जबान चलती बाय? तोन्हन के चक्कर में हम अपने मोटकनवा के अलगे कई देहनी हवे। आ मोटकनवा के अलगा करत ते भतार काटी लोगन, तबली तह लोगन अपन असली रंग देखावे लगलू। कह दे, कह दे हमार दखिनहा जिज्जी, तब बड़की जिज्जी के हमने कहले रहनी अलगा कह दिया, तू ते अपने मन से अलगा कैलू है, हमने थोड़ी न कहले रहनी बड़की जिज्जी के अलगा कह दिया। का रे ललकी जुल्फिया भतार काटी, तोके अबहिन अइले 6 महीना नाई बीतल, आ चार हाथ लंबी लंबी तहु बात करे लगली, त नई नोहरी है रे, केहू कही तोरे बोली बातिस की त नई नोहरी है? मोटकनवा हमारी रहली हवे, 5 साल बीत गयल बियाह के अइले है घर में, लेकिन त हमसे कहियो जबान नाई चलावले, न त हमसे कहियो जबान लड़ावले है, अलगा बिलगा है गयल, लेकिन त हमार मोटकनवा तू तू मैं मैं तक नाई कइले, ओके कुछ नाई देहनी भतार काटी लोगन, आ तोहार लोगन के सगरो चीज हम देहनी, आ तोहार लोगन आज हम ई दिन देखइबू भतार काटी लोगन, हमें मालूम नाई रहा। ए बूढ़ा, अगर तुहे एतने बड़की जिज्जी के याद सतावत बा, आ एतने बड़की जिज्जी के मोहे लागत बा, त काहे न जातू बड़की जिज्जी में? बड़की जिज्जी में रोटी तोरा बैठे बैठे, त पता लागी केतनी नीक बड़की जिज्जी बाटी। अरे हमने अस का बा कि बैठाई के रोटी खियावत बाटी, और और ऊपर से आइके लड़त तू हऊ बूढ़ा। देखलू न बूढ़ा, यही के नाते कहत रहनी है, बड़ पतोह हरदम कामे आवैनी। आ देखि लई छोटकिन के, जतनै छोटी हइन, आ वतनै छूड़ी बाटिनी। का रे ललकी दखिनही भतार काटी, जबलिक हमरे जंगरा रहल हवै, तबलिक हम सगरो टहलिया तोन्हने में बजवनी है। आज हमरे दुनो जन का बुढ़ापा वक्ती आइ गइल बा, त बता केकरे में हमने खाए जाब? मोटकनवा त नाई हम कुछ कइनी धइनी, त मोटकनवा में काहे जाई खाए? खा भतार काटी लोगन तोहरई में। काहे हो बूढ़ा, हमही दुनो जन के खाली मर्दन के पैदा करे बाटू? बड़की जिज्जी के मर्द के नाई पैदा करे रहलू है? का बड़की जिज्जी नाई जगोही जमीनी खेती बाड़ी में हिस्सा बखरा लेली बाटी? खाली हमही दुनो जन के नाई लिख देली बाटू जगह जमीन हिस्सा बखरा? हाँ बूढ़ा, जब हिस्सा जगह जमीन खेती बाड़ी सब लेल बा हिस्सा बखरा, त सब तहने लोगन के खियावे ने, काहे हमने दुनो जने खियाई? 6 महीना हमने में बैठ के खाई, त 6 महीना जा बड़की जिज्जी में बैठ के खा। खाली हमहन के खियाई ने, नाई खियाई बूढ़ा। खाली हमहन के करेजा पे मूंगी दर्रती बाटीनी, बैठे बैठे बूढ़ी बूढ़ा। भतार काटी लोगन, तहर लोगन के एतना लइके हम जरनी मरनी है, तहर लोगन कुल भुलवाई देहलू आजू। चार कवर बनावे खियावे के परल त, जब लेके हमरे जंगरा रहल है, खेती बाड़ी सगरा टहली बजवनी। ए बूढ़ा, बैठ के फिर के रोटियो तोड़ ले बाटू। जाए दे तू हमार दखिनहा जिज्जी, ई बुढ़िया बुढ़वा के मुँहे के लागी। हाँ, हमने अपन बनाई के खाई के अपन सुतल बैठल जाई, यहाँ लोगन के लइके सगरो दिन जरल मरल जाई। ए बूढ़ा, चल आवा बड़की में, बड़की जरूर हमनन के दया बूझी, जरूर हमनन के खाना पानी देई, हमनन के भूखा नाई सुतई देई। कवन मुँह लइके जाई बुढ़ऊ बड़की में, मोटकनवा में, कवन मुँह लइके हम खाब पियब करे में, ओके हम बहुत सतावले बाटी। ए बूढ़ा चला, तू नाई जनतू अबहिन अपने बड़ पतोहिया मोटकनवा के, ओकर दिल बहुत बड़हंग बाय। जरूर गुस्साई के चार कवर खियाई, भूखा नाई सुतई दियई। सही कहत है बुढ़ऊ, एन्हने भतार काटी 15 हियन से हमनन के खाना पानी नाई ढंग से देती बाटिनी, यह जुनी कोह जुनी, यह जुनी कोह जुनी कह के हमनन के खाना देती बाटिन कुकुरन की नाई। जा, जा बड़की जिज्जी में, जा बड़की जिज्जी तहा लोगन के घिउ रोटी खियइहैं। एक जीव बहिनी बाय, चट बनाई पट खाई लियइला। अकमा रही के हमहू जरतै मरतै रहनी, सबके फिकिर करत रहनी, सबके लइके चलत रहनी हवे। आ जानला बूढ़ा अलगौजी कइ देहनी जब से हम जी गइनी, झिनकुआ के पापा परदेस, आ लड़िका ननियौरे, हमें अपन अकेले बनावत बाटी, खात बाटी। मोटका, ए मोटका दुलहिन। अरे, ई तो बाबा के अवजिया लागत बाय। का होई गेल हो हमारी अम्मा? काहे अपन मुँह नेनुआ की नाईं लटकवले बाटू? तोहार मुँह जैसे चोखा भयल बाय। ए हमारी अम्मा, तू ऐसी नाई नीक लागैलू। तू हंसत खुशी मन से जब रहैलू, त बहुत नीक लागैलू। ए हमारी अम्मा, हमार कौनो गलती बेजाई होय, त चार बाती दे द्या, लेकिन ते मेर अपन मुँह न बनावा, तनको तोहरे ऊपर सूट नाई करत बाय। नाही रे मोटकनवा, तोसे कौनो गलती बेजाह नाई भइली बाय। हमही भुलाई गए रहनी आपन रास्ता, आपन कर्तव्य। सारी गलती ह बेजाह हमारी है मोटकनवा, हमें माफ कइ दे। जा हमारी अम्मा, तोहार भला होए, ई तू का कहती हऊ? ए हमारी अम्मा, तू घर के बड़ पुरनिया हऊ, तोहा से कौनो गलती बेजाह होई नाई सकत हमारी अम्मा। अब ऐसे तो नहीं बोले हमारी अम्मा। अरे हमारी अम्मा, बतावा, तू हमसे माफी मांगती बाटू, हमार नरको में ठिकाना नाई लागी। ए मोटका दुलहिन, ई जौन ललकी दखिनाही के चढ़वले में परल रहनी न, आज उ ललकी दखिनाही ऐसन ऐसन बूढ़ा के जवाब दई के घर से बाहरे कई देहनी, पंद्रहियन से खाना नाई देलिहन बूढ़ा के, तब आइली बाटिन तोहर चरण में। ए मोटका बच्चा, हम जैसन कहले बाटी, वैसे तू करया। हाँ, अपने बूढ़ा के देखभाल करा, खियावा पियावा। अब हमने तोहरे में रहब। अरे हमारी अम्मा बाबा, ई कवन बात कई देहला है? अरे तोहरे कुल घर दुआर बा, तोहरे लइका बच्चा बाटी, हमने तोहरे चरण में रहा कि तोहर लोगन हमारे चरण में रहा? ए हमारी अम्मा बाबा, रहा तोहर लोगन के हम नीक नीक बनाइब खियाइब, आ ठाट बाट से हमरे में रहा, हंसी खुशी से रहा। और हे हमारी अम्मा बाबा, जवन हमरे नून रोटी जुरी, तवन तोहर लोगन के खियाइब, आ कहियो भूखा नाई सुतई देब। ऐसन तो दोबारा कहा मती हमारी अम्मा, हम लोगन तो तोहर लोगन का लइका बच्चा परिवार आखिर हई। उहे तो हमार बड़की जिज्जी, उहे तो बूढ़ा से कहत रहनी हवे, का हमनहन के मर्दन के पैदा करे बाटू, हमनहन थोड़ी ना हरदम जिंदगी भर खियाई पियाई बे, ओसरी बांधी देत बाटी, 6 महीना तू खिया, 6 महीना हमने खियाई बे। ई का कहत है यार, ये ललकी दखिनाही भतार का? बूढ़ी बूढ़ा के कहियो न खियाया। बूढ़ी बूढ़ा हमार जिम्मेदारी बाटे। जब तक बूढ़ी बूढ़ा जीहें, तब तक हम बूढ़ी बूढ़ा के सेवा करब, हम बूढ़ी बूढ़न के खियाइबे। ठीक बा हमार बड़की जिज्जी, ओही खियावा, ओही पियावा, ओही अपने घरे राखे रहा। हमने इनका का, हमने तो औरो छुट्टिया पौले रहबे। कहो ललका बहिनी। हाँ हो हमार दखिनहा जिज्जी, चला आवा अपन सब जने अपने घरे चली, यहाँ लोगन के रहे द्या। बड़की महान बनली बाटी, चार दिन देखिए तो खुद ही समझ में आ जाई बूढ़ी बूढ़न के। सही है कहती हो हमार दखिनहा जिज्जी, हमने ऐसा रहा 6 महीना बनाए खियाए देहनी हवे, बड़की जिज्जी अस बा, अक्को महीना न सपरा पइहें। देख लिए बाद में हो खदेरिहें, बूढ़ी बूढ़ा हमने हेन खेन भाग के अइहें। ए हमारी अम्मा, भतार काटी कुल काव कहत है नी, काव नाई कहत है नी, ओके ध्यान न दे। बतावा तोहर लोगन का का जीव कहत बा खाए के, हम बनाए के हर ठंडी में तोहर लोगन के गरम गरम नीक नीक छान छान खियाइब। ए मोटका बच्चा, कहियन से हमार फारा खाए के मन करत बा, तनी फारा बनावा गरम गरम। ठीक बा हमारी अम्मा। कहनी नाई बूढ़ा, मोटका नमा के बहुत बड़ा दिल बा, मोटका नमा माफ कई दे। हाँ बुढ़ऊ सही कहत बाटा, भगवान करे यैसे बहुरिया सबके दिए। आ ललकी दखिनही भतार काटी निकम्मी केहू के पतोह न दिए। जतना एन्हन के भतार काटिन के लइके जरनी मरनी, अब तना कुलिया पर रंग देखावले में कसर नाई छोड़नी। जाए दा हमारे अम्मा, जौन बात बीत गइल तौन बीत गइल। अब से हमने खुशी खुशी रहल जाई। रहा, अक्का महीना बाद समझ में आई। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।